अरे यार, कल्लू बहुत ज्यादा तंग कर दे यार ना, आज मुखिया से यार। जी नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते। मुखिया जी नमस्ते। अच्छा, ठीक। ठीक, ठीक, ठीक। कैसे आयो भैया? अरे का बताई सरपंच जी, जौन सर्वेश के छोटका भैया कल्लू बा, एकदम जियब हराम कइ देहे बाटे। का भा भैया? अरे का बताई यार, नशेड़ी होइ चुका बा, एकदम बर्बाद होइ गया बाटे। केहू बम्बा खोल लइ जात बा, जौन पावत बा तौन उठाए लइ जात बाटे। हमार तो एक नइये काले बम्बा गल बा, आजे गायब कइ दिए। मुखिया जी, बहुत परेशान हो गए कलुआ से ना, और वो हमरे खटिया के पट्टवा खोल लइ गवा। और का आप देखो तो ही मुखिया, हम बहुत परेशान हो गए और पूरा गांव हिला दिए बा एकदम से। बताई मुखिया, एकदम पागल कइ देहे बा भाई, हमें हमरे बुआ के सड़िए चोराए लइ गवा, बताओ, अब नहाई तो पहिरिए का हो? तो ही बताओ मुखिया जी, का पहिरे नहाई? परेशान कइ देहे बा मुखिया जी, तुम का देखो, सार पूरा गांव तबाह कइ देहे बा वो। ऐसे करे के चाहिए केहू का? बताओ, साड़ी फैलाए रही, सार चोराए लइ गवा, बुआ नहाए के गई हमरे। मुझे कोई लठ दो जरा। नहीं पावत रही। पागल हो गया ये। का बताई मुखिया जी, हम बहुत परेशान होइ गए यानी कल्लुआ से। हमार जाना तो केबिलिए काट लीस यार, पूरा खंभवे से। 4 दिन से लाइटिए ना आवत बा, हम बहुत तंग होइ गवान। अब तुहिन कुछ करो, तब भाई आयन तोरे लगे हम। मुखिया जी, का करी, हमार एलईडी खोल ले गए, एलईडी बल्ब जलत रहा, उठा ले गए, खोल ले गए, का करी होगा? का बताई, हमरे दादा सोत रहे, कल्लू आए के खटियो पलट दी और मेरा दादा का हाथ टूट गया, का करी? बताई मुखिया जी, अब सबका सब सुन लियो समस्या, अब एकर कौनो न कौनो समाधान करो जानेउ, हमरे सब बहुत परेशान होइ गए हैं, कौनो न कौनो निवारण निकालो, नहीं तो जाना तो हम आपके जिए न देउ। चलो ठीक है, तू सभी अपने अपने घरे जाओ, अब उनका बुला के समझा दे। हाँ ठीक है, उनको समझाए दो, मारतो ना मत के धारा है। चलो ठीक, समझा हाँ, उनको समझाए दो। ठीक, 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 ठीक। नमस्ते। नमस्ते मुखिया जी। नमस्ते मुखिया जी। नमस्ते भैया। टिल्लू, टिल्लू, टिल्लू। जी मुखिया जी। जाओ कलुआ घर से, कलुआ भैया को, कलुआ बुला के लेके आओ। ठीक। तुरंत जाओ। मछर के जैसे तड़पे जवानी। कल्लुआ, ओ कल्लुआ। का है भैया? दोनों जन भाई के मुखिया जी बुलाए हैं, जल्दी चलो। अच्छा ठीक बा, चलो हम आई थन फिर दोनों जने। ठीक बा, जल्दी आयो। ठीक बा, ठीक बा भैया। का हुआ, बुलाओ? हाँ, बुलाए ना होती। हाथ दबा दे। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। तोहार बेवा काव करत बा, तुम्हें कुछ पता है? नहीं, नहीं पता बा कुछ। गाँव वाले शिकायत लेके आ रहे हमरे लगे। कहेन उनके भैया सर्वेश के हमार बल्ब खोल ले गवा, केहू कहत हमरे दादा के पलट दिस, केहू कहत बा हमार केबिल काट ले गवा, ऐसे सब चले गाँव में। नहीं मुखिया जी, अगर मान लो छोट भाई गलती किहे बा, तो ओका समझाउब हम घरे ले जाए, ठीक है? अब ठीक है, फिर ले जाए समझाओ, समझाओ उनका, और नहीं तो आगे समझ लियो फिर का होई। नहीं मुखिया जी, वैसा कुछ ना होई, ठीक है? ठीक। हाँ, इनका हम ले जाए घरे समझाउब, अब ऐसा कौनो साला देखाई में नचनिया लागत बा छिनरा। नहीं, नहीं मुखिया जी, कुछ ना है, हम ले जाए घरे समझाउब, छोट भाई हमारे के धारा है, ठीक है? समझाओ, ऐसा कुछ ना होई आगे चल के, ठीक? ठीक, इनका अच्छे समझा दो। ठीक, ठीक मुखिया जी, चलिए मुखिया जी। ठीक, ठीक। नमस्ते मुखिया जी। ठीक भैया। चलो। इनका अच्छे समझा दो। नहीं, नहीं, ठीक बा मुखिया जी। यहाँ काम करे हो, बैठो, बहुत बढ़िया तरक्की करे हो। का बुआ? अरे, जनते ना, इतना गरमान हो। लाड़ दुलार इतना इनका दे हो, ओकरे बाद ये परेशान करत है गाँव मोहल्ला वाले सबका। आज जाना तू का भवा? का हुआ? मुखिया जी बुलाए रहे और इनके बारे में सब बात बताइन। बताओ, ऐसे चाहिए इनका करे का? अगर ठीक से पढ़े लिखे होए भैया, तो पढ़ो लिखो, तोहार बड़ा भाई होई, ठीक बा? हमारी इज्जतिया माटी में ना मिलाओ, दुनिया समाज में हमें रहाई दियो, ठीक बा? आराम से पढ़ो लिखो, समझो कि ना समझो? पढ़े तो जाई थी। अरे तो जात हो, देखत हो काउ कौन कौन कांड किहो, अखिया तू देखत हो कि ना देखत हो? हाँ? आप सही से पढ़बे। हाँ, सही से पढ़बो? हाँ। सही से पढ़ लिख लियो भैया, ठीक बा? ठीक बा। इज्जतिया माटी में ना मिलाओ। ठीक बा। ठीक बाटे? ठीक। हाँ। मन करे छोड़ दी कइल पढ़ाई, होला स्कूलिया में बहुत लड़ाई। धक Oh, no, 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 no. तू ही न मेरी जिंदगी। चाचा, चाचा, हो गया। खराब की है। अरे दादा यार, कहूँ जुगाड़ो ना बा नशा वशा। थोड़ा रेस्ट कर लीजिए, वरना रेस्ट इन पीस हो जाए। मैं कलुआ का यार। कल्लू। अरे दादा, जय राम। जय राम, जय राम। बैठो बेटवा। दादा, बैगिया उतार। अरे बैगवा उतार के उधर रखो, बैग वैग कौनो मतलब के ना है ना। बैठो, बैठो, बैठो। तुम निकाल दी, पढ़े वढ़े बना। ए, का भवा हो, इतना तोहार सुनेन। भैया तोहार बहुत गरमाए गए। दादा, बहुत मारा गा ना। हम मुखिया उखिया तक का बात पहुँचाए दे। अरे तो मुखिया कहूँ हुए लड़ाऊ हुए का, उनके बात पहुँच गया, पहुँच गया यार। अरे तो मुखिया कहियो मिल जाए, कच्चे में इतना चाकू मार के शकल ना पहचान। अरे वो तो भैया हो बहादुर। दादा। अरे, हाँ। पियाओ, आओ, बहुत मजा आएगा भाई ना। पियाओ, काव पियाई यार? जड़ी बूटी। अरे तुम्हें पड़ी बा जड़ी बूटी, यहाँ जेब मा ना एको फूटी कौड़ी यार, कल्लू। ऐसा का होइगा दादा? अरे ऐसा बहुत कुछ होइगा, पूरा कहानी बतौबे तो तुम्हें रात होइ जाए, घर वाले फिर तोरे हेरे चलाइए, जाने हो। नाही दादा, थोड़ा जड़ी बूटी पियाओ, मजा आएगा। अरे यार, कौन जुगाड़ करो। जुगाड़ अब तोरे सबका करे के बाटे। अब हम बताई तन जुगाड़ वैसे हुए। बताओ दादा। अरे यार, कुछ बाय पैसा ऐसा तोरे भैया देके भेजे रहे। पैसा 10 रुपया मांगन देबे ना करी नहीं। हाँ? हाँ। तुहार यही इज्जत करती नहीं यार, 10-10 रुपया ना दइए, बताओ। ये इतना तो पढ़े ना जाबे हम ना, हम बताई पढ़े जाते नहीं, पढ़े ना जाबे, स्कूले ना जाबे। एक काम करो। या जो बीड़ी दे, गांजा यहीं बैठ के। सुनो, सुनो, हमार बतिया सुनो, एक काम करो अब, जाने हो? बताओ। अरे यार, घरे जाओ, देखो बक्सा मा। बक्सा? हाँ। हाँ, बक्सा बा मेरे की। हाँ, तो तोरे भैया जब चला जाइए खेते ना, हाँ। तो दोपहरिया में भौजी का करत हैं, सोई जात पंखा चलाए के। हाँ, सोई जात हैं। बस तुम्हें कुछ करेंगे ना, चाबी वहीं रख के रात झोला में। हमें लागत तुम्हें कंफर्म। तुम्हें दादा कैसे बता रहा है? हमें लागत तुम्हारे घर में कहीं कूदा रहो। अरे कूदा ना रहे ने, दरअसल एक दिन हम वैसे निकल गए वही तरफ, तो हम कहन मिलत चली तोरे भौजी से, तो देखे न, मैं रखी नहीं वही ना। वो हमारे भौजी चक्कर में तो ना जाते तू? नाही यार, गंदी बात ना करा करो, हम बूढ़ पुरनिया आदमी है, ये सब करबे अब। करंट खत्म हो गया। अरे करंट वरंट बहुत बा भैया, अब छुआ दी तब मनबा का? नहीं दादा, छुआ हो। अब ले चल के वहीं खेतवा में रूंदे हैं, करंट छुआ दे, गड़िया में उठ के भगबो। दादा लुंगी पहने हो ना? लुंगी तो तगड़ी बात है भैया, तू लौंडा ना गिफ्ट में लाके दे रहा, गुरु दक्षिणा लाके दे रहा। अरे दादा। तू से एक मारा कुछ कही दन लाके दियो। दादा, हम देख काबिल हो जाब, देब जरूर। तू काबिल है यो, है। तोरे अंदर बा काबिलियत। हुनर है। हुनर बा, ओका एक काम करो। हाँ। जोन जोन बताए ना, ओका सुनो। हाँ, पेटी रखा बा, हाँ। और चाबी झोला में रखे हैं भौजी। हाँ। ओका निकाला और ताला में लगइबे, ऐसे कह के ताला में लगाई और खुल जी। एक ठो वही हुए तिजोरी, वही में रखा बा तोरे भौजी का, तोरे भैया के बियाह के जेवर। अरे दादा, जौन चीज बता दो दादा। अरे हम ऐसे बतउबे करी थे, सटीक चीज, सटीक, अरे सटीक। ता दढ़िया मछिया ऐसा ना पाक गए बा। अरे तो हम ऐसे आदमी, ऐसे मछिया ऐंठ ली ना, तोरे जमाने में कसम से ऐसे पूरा गौवा उवा ऐसे लूट डारी रहन, लूट। सही बताओ दादा। अरे जैसे तुमसे परेशान है तेरे गाँव वाले, ऐसे हम परेशान रहत रहे। तू एक काम करो बच्चा, अब जाओ गिरमिट कइ दियो पूरा माल। गायब कर दी। गायब कइ के कल आओ हमरे लगे। हाँ। फिर हम तुम्हें जौन जौन जड़ी बूटी दे पिया दियब ना, याद करबा याद। का हो, ई का हुअत बाटे? ये है। आय? का होत बा, तू सुधरबो ना भैया? भैया, हम कुछ करे ना, हम जात रहे स्कूल में, बुलाए लेन। हमें हम का बुलाएन यार? ना, तुहन बुलाओ। हम काहे बुलाओ यार, क्यों हम पागल हैं का? हाल बाटे। हम सब कहा थो का नाम बोले सुधरिए कैसे? हम नहीं बुलाएन केहू का। यही बुलाउना है का हमरे देवर का बर्बाद करे? अगर हमार देवर बा, तू का नशेड़ी बनाइ देतो है? हम कहाँ बनाए थे नशेड़ी? हम क्यों तू बच्चा काटे नहीं के भगवती पकड़े तू का? तार नार नीर बस हुए। बताओ यार, हम कुछ करबो ना करेन, तब्बो तोरे भौजी ओजी हमका चिल्लाते हैं यार। काहे तुहन तो सिखावा थे बीड़ी पिए के? हम कहाँ सिखाए थे? का भवा यार, यार, तुझने मारा थे हमका यार, गरियावत थे। ई हैचा काटा ही हमरे इतना अच्छा देवर का ये बर्बाद करत बा। अरे यार, हम कहाँ बर्बाद करे? हम सही कहा करत है, मार, मार। ए भैया, ए, हम केहू बर्बाद नहीं करते यार। ए, हम केहू बर्बाद नहीं करते रे, मारो ना यार। हम क्या बर्बाद कर, छोड़ो। अरे। लुंगी खोल ले। अरे नहीं, अरे, किनारे हो, किनारे हो। मार सारे का। बीड़ी पिया, कातरा दुकान चले लगे। अरे यार, छोड़ो भाई। दोस्तों, तो भैया लोगन, आज आप जौन वीडियो में देखो, कुछ वास्तविक ना रहा, एकदम जान जो सब जौन कुछ रहा, सब मनोरंजन के लिए रहा है। और आप सब लोग ये करिए कि जौन कुछ अपने गउँवा के बुढ़वा उढ़वा सारे लौंडन का पढ़े लिखे ना जाए देते, तो उनके सबका समझाओ, उनके सबका देखो कि बच्चे आपके स्कूल जात है तो आवत है घरे कि कहूँ गांजा पियत है, कुछ लौंडे चला जात, इधर उधर बैठा रहा, सूरज कुंडा बैठा रहतिन, तो का सब देखो। ये सब देखते हुए आज जौन वीडियो बना एकरे लिए इतना, और चैनल का लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो ज़्यादा से ज़्यादा। धन्यवाद, फिर मिली थे दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। बाय। बाय।